तू तो पढ़ो ना वेद पुराण, का भल पंडित भया, तू तो पढ़ो ना वेद पुराण, का भल पंडित भया। बागा ही बागा चराया बकरिया, बागा ही बागा चराया बकरिया। तू तो करा गड़िया के काम, का भल पंडित भया। तू तो पढ़ा ना वेद पुराण, का भल पंडित भया। कोना इनारा तू पनिया भरा है, कोना इनारा तू पनिया भरा है। तू तो करा महरवा के काम, का भल पंडित भया। तू तो पढ़ा ना वेद पुराण, का भल पंडित भया। अरे का हो बड़की जिज्जी, जिनगिया भर गरिया गावत रहबू का? ए का करी हो दखिनहा बहिनी, यस नौता करें, यस बियाह करें, यस बियाह करें कि हरदम अब त मुँह पे गरिये रहत है। यस गरियाएँ बहिनी बरतिहवन का कि का बताई। बतावा ना बड़की जिज्जी, हमहू खबर मिलत रहा, हाँ, जहाँ जहाँ गई नौता, सब खबर रखे रहे, केतना केतना बरतिहन का गरियाए हा तू। का करी हो बहिनी, जहिन खिया जाई वही खिया इहे जान लेव बहिनी, तुरंतै सबही कहा चलो गारी गावे का है, चलो गारी गावे का है जीजी, चलो गारी गावे। अरे तो बहिनी हमहू चूके नहीं, जहाँ जहाँ बरतिहा आए रही ना सबही याद करी है कि केकरे पाले पर गए रहे हैं। हाँ बड़की जिज्जी, सहिए कहत हा। बरतिहा तो यादे करिहे बड़की जिज्जी तुहका, दुल्हवा तो और ज्यादा याद करे, जतना तो दुल्हवा के बहिनी, दीदी, बुआ, फुफ्फा सबका तौल तौल के गरियाए हो। ए पूछो ना, पूछो ना दखिनहा भौजी, यस बड़की भौजी ना गरियाइन कि है जान ले सात सात पुस्त नेवते हैं एक एक जने का। हाँ बहिनी सुने गुठला हम सुने। का करी हो बहिनी, का दौड़ दौड़ दुल्हा बन बन के आवत जइहें कि दौड़ दौड़ हम उनका गरियइबे करब, हैं? अब एक दाइन दुल्हा बन के आइन, जैसे नौत पाएन नौते खूब बहिनी, दीदी, बुआ, फूफा, मामी, मामा का। बढ़िया करी जीजी, बढ़िया करी। अब तक खूब जरात रहो, अब घमौनिया करा, खूब नौता करी। अब और कौनो चीज नहीं रह गया, अब घमौनिया करा बैठ बैठ के। का करी हो दखिनहा बहिनी, यह जान ले एक महीना होई नकचात है, हमरे मुड़े पे तेल नहीं पड़ा। यह जान ले बहिनी मुड़ा उड़ा एकदम पतात रहा है। त यह कहा बहिनी हमरे मुड़वा पे ना तनी देख खुदियार तो बड़ा खजुलाहट मचा है मुड़वा में एकदम से। ए बियाह है, यह बियाह बहिनी, उनके खियाँ से फुर्सत पावत, उनके खियाँ गठरी बांधे जा, उनके खियाँ से फुर्सत पावत, उनके खियाँ गठरी बांधे जा बहिनी। यह जान लो नरक होई गे बियाह, बियाह अबकी बहुत बियाह परा हमरे रिश्तेदार में बहिनी, का करी हो। मुड़े पर तेल धइली त चकचकवा होई जात, त तनी इधर उधर उड़त नहीं तबो नहीं नीक लागत। आ तनी फहराए के जात रहे त चार बार गाले पे, दुई बार आँखी पे, त तनी और नीक लागत रहा है मुँह। हाँ, हमार बड़की जीजी सही कहत है। का ना, हमरे तो हरदम हिप्पी कट निकरा रहत, का करी? करे हो बहिनी, अरे बुढ़ाई जाए जावक होत है अपने साथ, त का करी कि सौका सिंगार नहीं करी? हाँ, बहिरिया ना आवा दखिनहा भौजी। का बताई हो बड़की जीजी बहिनी, का बताई, है जान ला तना नौता पड़ा है अब की गाँव में कि नौता खात खात अकच्छ होई गए, अकच्छ। अब नहीं मन कहत है सब्जी सुब्जी खाए का, इहे जान लियो। इहे सोचत रहा जाई ले आई तनी चनक साग खोंट के, आ उहे घोटुआ साग बनाई, भात बनाई त खाई। इहे जान लियो बड़की जीजी नौतहरिया खाना खात खात ना जीव अकताई के जीव एकदम से। रे दखिनहा बहिनी, कि ऐसे कहत हऊ तू, हमार जीव खुदा अकताई गई है, जान ले बहिनी। उहे पनीर मटर का सब्जी, आलू गोभी का सब्जी, यह जान ले गरमे गरम सब्जी खात खात हमार एकदम जियरा कचाई गवा बहिनी। अब यह मन कहत घरे के कुछ हरुआ घसुआ बनाए के खाओ, जौने से तनी पेट हलुकाए। यह जान ले जैसे लागत है मोटापा यस चढ़ जाए नौता खात खात। चनवा बैठाए हो दखिनहा भौजी? ए जा हमार बहिनी, का हम बैठाउब चनवा, हमरे केतना खेती रहि गे बाटे। काल गए रहे घूमे त देख्यो का कहथिन चटकीला के मन बैठाए हैं, खूब बढ़िया गच्छाने हैं। और अबहीं है नहीं चटकीला गए हैं नौता करे, कवन ये देखत ये हैं। चलो चल के खोंट लावा जाए, अपने सोन बनाए खावा जाए हुए। अरे बहिनी, तू तो जौने मनई के नाव लियो हो, केहू बताए दे त ये जान ले एक सांस में 72 गारी दे, हम ओकरे खेत में नहीं जाब बहिनी। का हमार बड़की जीजी सब तो खोंट खोंट के लेके आवत है हफ्तैयन से। हैं, काव के बताए दे, केहू बताए वैसे हम बताओ बहू का। देखो, चला ज्यादा नखरा नहीं पा दो, हैं, नहीं तो। नहीं, नहीं, चलब, चलब, ललकी के बलाए लिए होतिस त तीनों जनी साथे चल लिया जाते। ए जनी काहे भौजी, हमहू चलत हई। तू चलबू बिट्टी, तू घरे काम वाम कइ लियो, अब हम अब खोंटे हर्रा फर्रा लेके चली आउब जल्दी जल्दी। अच्छा ठीक है भौजी, जाओ फिर। तो कह दियो तनी लाओ हमहू चली खेते बारी, तो नहीं सुनाए पड़त है। घरे काम कइ लियो, घरे काम कइ लियो, हरदम बिट्टी बिट्टी के फुसलियाए रहत हैं सब काम। भैंसियो अपना पियल पियल के भैंस के चांगड़ होता है, हमका काम कराए कराए के दुबरुआए डारती हैं। कहाँ भगवानो है बैठा है, कानी कौने कोने, कानी कौने पत्तरी में हमार बियाह गवन लिखे हैं कि जाई ससुरे के रोटी हमहू तोरी। यही सबके गांड धोत धोत हमार चिल्हरी गुजर जाता है। मुठा पे चमड़ी नहीं बचाता है इनके सबन के गांड गरतना धोत धोत। घरे काम कइ लियो बिट्टी, अपना घरे काम करिहे तो भैंसिया दुबराए जइहे ना, कदा नीचे गिर जइहे कदई हो। हमर सैया बने हैं वकील, अब डर काहे का। हमर सैया बने हैं वकील, अब डर काहे का। एसपी डीएसपी है उनके अंडर मा, एसपी डीएसपी है उनके अंडर मा। हमर जेठऊ बने हैं थानेदार, अब डर काहे का। अरे मम्मी, आराम से, एतना तेज तेज पिरुआवत यहाँ। माई, एक हफ्ता के नौता काव करे चली गए, तोहरे एकदम किलाना चुवै लागी। हमार भौजी, काव करत रही है, हैं? घर दुआरिया जैसे फुर्सत पावत रहो, घर तो गंदुआ है एक्को, न घरे के टहल, न बहिरे के टहल। अरे कल्लिया, तोरे जुइया पर गइन का? ए बड़की मम्मी, एतना जुइया ना पड़ गए हैं, जेतना मम्मी नोच ढारत है हमार मूड़। तो जुइया ना पड़ जइहें, जाए जाए वहीं कुलिन के लगे घुसरी रहत रही हैं। हाँ, इनके दिन भर ना, अगर कहि दी बहिनी चल खाए ले, हमरे घर खाना वाना बनाए हैं, नहीं चाची हम बनाए हैं, अब्बे हम पुल्लुआ के घरे खाए लेबो, मुंचुआ के घरे खाए लेबे। हाँ, ये एक्को दिन गुजरा हमरे घरे खाई ना। इनके लगे खाए वहीं घुसरी रहे, वन्नन के मार चिलरा चुअती है मूड़े भरे मा, तो परिहे ना जुइया। का करी दखिना बहिनी, ऐसे भतार काटी से एकदम ना उबियाई गई, उबियाई है जान ले, एकदम से कचाई गई। एको कहा सुनवा नाई करत ई भतार काटी, का जनी कहिया हमरे घरे सुछिंद होए, हमार घर सुखी से होए, एकदम चापर कई डारत बा। यह जान ले बड़की जीजी, जब से नौता से आई ना, तब से साफे सफाई करे में लाग है। ये भतार काटा यहाँ वार छुछुआ से फुर्सत नहीं पावत रही है कि घर दुआरे में इनके झाड़ू बहाड़ू कइ दिए। यहाँ है हमका बतावे, जुल्फा हाव, तबे इनका सब कहत हिन जुल्फा हाव भतार काटा। अरे जाए दिया ललका बहिनी, बहिन के दारा हुए कई भरे कहाँ है। नहीं जीजी, जनती ना तू, इनके कबो अधन करवा ला इनका ना, तो जमाना कहिया बन जात ही। और घरे के टहल कइ दिया तो इनका भगवती माई पकड़ लिया थी, तब इनके नाई अवगतत कौनो चीज। जान ले जीजी, ये गट्ठर कपड़ा धोए फैलाए के आवत है। अबहिन के बैठत है, अबहिन ये कुल हमार टहल फुर्सत पाए, ये जान ले। एकदम जीव कचाए गया है। जाए सारे कहूँ दो चार दिन जीव आनंद करे, तवन वहाँ से आवत और ज्यादा घरे कचरा दुम मचा रहा था। भतार काटा बड़ी भल भय रही है, घर खुअल के चली गई रही, खिलौना खेले, ये खिलौना खेले लायक है बड़की जीजी, है बताओ इनका, इनका घरे टहल नहीं अवगतत है, खिलौना खेले तनी चापट दी दा इनके नाई रह गए बतंचा। पूरा घर खोल के गई रही है भतार काटा, टंकी भर के आटा कुकुर गिराए दिए बाटे, जानी, पूरा जुठार दिया रहा है। अब वो बनावे लायक है? हैं, अब कहाँ ले जुठारे रहा, कितना खा रहा, कितना ना, पूरा टंकी भर के आटा गया, पूरा के आया, यह जान ले। ना गाय का, ना गोरू का, हम केकरे चलौना दे दी, केकरे गाय गोरू का? बता, कुल लइके गया ताले में कुरई के तब आवत है हम। तब कुल घर दुआर बहारे एकदम चकर चकर करत रहा। इनके रंडिया केतना ना अवगतत है। हाँ, इनके भरोसे हम घर दुआर छोड़ के कहूँ जाए लायक है? इनसे छोट छोट गदहरे जिम्मेदारी समझत ही। ये भतार काटो बियाह गौन इनके कई दिया बे, तो कौने घरे में इनके पैठारी हुए ससुरे में? बड़ बड़ करा, हम जात हई। हरदम मारत हिन गरियावत रहत हिन। नागिन बा, बहुत नागिन है बड़की जीजी, का जानी कहाँ से हमरे किस्मत में लिखी रही भतार काटी। अच्छा खासा दू दू ठी बेटवा रहन, एनही कलूटो का एनहिन का जनम के ताइन हम पन्हान रहे हैं। अच्छा चुप होइ जा माई, अब चुप होइ जा, तू देसवा के माई ना बन जाओ। हैं? चना खोट लाई, चना साग। जाने चला चना साग खोट लाई जा, बनावा खावा जाए। करे के मन चलबू जिज्जी बैठाए है का? है उठाई नाही, एनही दखिना बहिनी लइके चलता है। जौनी जगह चलता है, वहीं चला खोट लिया जाए अपना सोनो। केहू कुछ कहे से नहीं खोपड़ी फुअरब। जा हमार जिज्जी केहू कुछ ना कहे, चलो, जानियो। गीला के खूब ओरमा है जिज्जी, चनवा के सगवा खेतवा। परसों गए रहे हैं खेतवा तो देखियो, मार एकदम एक ओरिया से गच्छान है, मैं लागत उनके घरे केहू हइयो ना है। बात दो तीन मेहरारू जुटी रही, नौधन है तो उनके केहू भला हुआ चटकीला बहिनी में लागत नौता उता करत है। का जानी, नहीं तो घरे होती तो केहू उनके मेरे कारी नहीं रुके के पावत है, खेतन तो बड़ी बतिये है। हाँ, सही पकड़ी, सही पकड़ू ललका जिज्जी। हाँ बहिनी, हमहू के लागत है, नौता उता करे गए हैं कहूँ। उनके भतीजा के बियाह है, एक हफ्ता से गए हैं। हाँ, सही कहती है, हमहू सुनन है। आवा चला खोट के लाई जाए, फिर खावा जाए, नौतहरी खाना खात खात जीव अकताई गए है। चनक साग गिल गिल भात बनाओ तो खाबे अरवा का। सिंगार दनी छोटी है दैया दैया, सिंगार दनी छोटी है दैया दैया। ससुर हमारे जो बोते हैं चनवा, ससुर हमारे जो बोते चनवा। खोटी के साग खाती है दैया दैया, खोटी के साग खाती है दैया दैया। सिंगार दनी छोटी है दैया दैया, सिंगार दनी छोटी है दैया दैया। काहे के ना चाही बड़की जीजी, जस चटकीला कुछु नाई करत रही हैं। जब से उनके बुढ़िया मरिस तब से बहुत कुछ औन्हाए लिहिस। हाँ, सही बात है जीजी, तब से जान ला बहुत करे लाग हो। देखा डड़ौन खेते पे 1 बीघा ले मटर बोए है, कुल छोट छोट होई हुआ, पूरा चारों तरफ से तारे से रूंध दिए बा जीजी। आ तनल देखत यह अचानक खेती के साग कैली है बा हो, गोहूँ बोए डारे बाटे। 5 बीघा जीजी फिरू सुनत है कहूँ लिहे बा अधिया पे। काव करे ई भतार काटी, जब तक सास रही तब तक घरे में से बहरे नाई निकलत रही है। तो हे बहिनी, सास के राजे सुख करिस। अब सास के मरते जवन जंगरा धरा रहा, अब कुल वरमावत बा, करत बाटे। अब अपने सवन तो सास के राजो करे, अब न राजो करब। हाँ जीजी, सही कहत या। अरे हे बहिनी हे, के आए हो हमरे चनवा खेतवा में खुआट डारत बा सब सगवा? बतावा ले बहिनी, ये बहिन परसों खोटवाए रहन, आज फिर सब जनी जुट गए हैं। हे बड़की जिज्जी, एतना बहुत खोट लइ गइन बा। हे बड़की जिज्जी हो, देखा ओकर नंदिया आए बाटे बड़की जिज्जी, उ तो बहुत ज्यादा डाइनी है। चलो चलो हमार बड़की जिज्जी, जाने न पावे, यहाँ से भाग लियो जिज्जी, नहीं तो ये जान ला पूरा गाँव गंधुआई देइहैं। भतार कटे हुए कहा बा, खोटन वाले खोट गइन, पकड़ गए बनिया। उहे जिज्जी कहा बाटे कि कहियो न खोटब, न कुछ, न चोरी, न चमारी, है जान ले जिज्जी, बेइज्जती हो जाए बहुत बड़ा। चलो चलो हमार जिज्जी, चला भाग चला, चला भाग चला जिज्जी, एतना बहुत मिल गया है। ओ जिज्जी चलो, चलो हमार जिज्जी, चलो भाग चली जाए जिज्जी। देखा ले भतार काटिन के कैसे निमुक निमुक भाग गइन खुआट खुआट के। मने बतावा, पूरा खेती हमार चापर कई डारत है। यह कहा बाटे, तबे हमरे भौजी के सब कहबे करत हिन, ऐसे सब जनी करत हिन, जब कुछ बोल दिया था तो यह कहिए कि तहार भौजी यस गरियात रही, वस गरियात रही। बताओ, इतना मेहनत करत बा बेचारी, त गरियाए ना, फूंक ताप के सब जनी चापर कई दिया जाते हैं। इतना दीदम डर ना रह गए बा इनके। सोचत है गए बाटे नौता करे त घरे केहू हइये ना बा, ला ओकर खेतिये बारी चापर कई दी, घरे में त घुसे के जगह ही नहीं मिलत है। ई नहीं जनतिन कि हाँ, हमार भौजइयो आपन नंद यहीं छोड़ के गए बा कि बहिनी देखो खेती बारी ले। हम एको जनी के एको करम न छोड़ब, यह जान लियो। अगर पकड़ पाए गए केहू ना त यहीं झोटिया के ही मुकिया के मारब भतार काटिन का रंडिन का। ने बतावा ले बहिनी, एकदम फूंक ताप डारत है खेती हमार। अपने तो हइये नाई बा केहू जनी के, अपने करतबे नाई बा, भसुअटे नाई बाटे कि कई धइलिए। जे करे धरे रहत है वही फूंका ना लागे रहत हिन। हाँ, जेका इतना खाए पिए के शौक बा भतार काटिन का, अपने अपने खेते में बुआई उजुअत लिया करे, दूसरे के खेती का करे चापर करत है। भौजाई नाई बा त का से, हम तो हइये ही देखे के ताइन, इतना दीदम डर नाई रह गए बाटे। यहीं बैठब, अब जाब ना कौनो कोने। के आवत है? अरे हमार बड़की जिज्जी, कहा के ना चाहिए, आज बाल बाल बचा। हैं, तवन देखत यहाँ कैसे गरियावत रही है भतार काटी। अरे उहे कहा बा नंदिया भौजइया दोनों मिले एक खाना। अरे दखिनाही, ई केकर खेती आ रे? केतना सरुआ बैठाए रहिन, देखत है इसके फरा है चनवा। अरे जिज्जी, ई प्रधान के खेती है, प्रधान के। देखती हो ना कैसे झमझमा के फर गया है। ज्यादा ज्यादा 15-20 दिन में एका तूर तार के साइड करिहैं, बोइहैं सरसों 90 दिनवा वाला। ऐसे ना कुल देखत यह चारों तरफ उनके घरे अगर हल जा जिज्जी, हाथा इसके अंगना बनवा है, पूरा अंगना अनाजन से भरा रहत है। भरा रहबे करे बहिनी, दूसरे के मार मार के बैठा है तो भरा ना रहे। परधनिया के पहिले भरा रहत रहा है कि परधनिया के बदिये? हाँ जिज्जी, सही कहत हऊ, परधनिया के पहिले भिखिए मांगत बीतत रहा है। ई सब तो परधनिया हथवा आए के बदिया होई गवा। ये बड़की जिज्जी, इनके खेतवा मई की ना रौधा ना देख लिहे परधानिन काकी, ये जान ले एको करम न छोड़िए, बहुत हरामिन है। होइहैं हरामिन हइन, अपने ताइन हरामिन हइन, कुछ बोल दिही ना तो ठीक हो ना खाए फिर हैं। जा हमार बड़की जिज्जी, तू तो केहू से नहीं डराती हो। ऐसान भगबे करे वहाँ से ना, नहीं तो वहीं चटकीला खेते में उनके नंद का वहीं तोप के आई थे। कुछ बोलती तो हमरे खेती में ऐसे ना खाती हैं। का कुछ होइगे, का कुछ, का मिर्चा, का कुछ, का कुछ, हरदम तूर तूर खात ही, पर सैदो खइहे, चोरियो खइहे। उ तो तोहरे सान कहियो, यही हमारा मूड खराब ना करइया रहे, ना बताई फिर वही लगता है। दुई हाथ गोड़ उनके, दुई हाथ गोड़ हमरे, एक ठी देइहे, चार ठी दियब। अरे हमार बड़की जिज्जी, यही खातिर तोरे साथे आवे में डर नहीं लागत, चाहे जहाँ चल पड़ो। हाँ, सही बात है जिज्जी, तबे हम जब भी निकरी तो तुका लइके निकरी थी। का करी, डर लागत है बस खेते बारी आवत। आ तू रहा थी तो एकदम फ्री रही थी। हमर बालम